अच्छा, तू यहरिया आज कहाँ ऊपर आए परी हो? कितना दिन से तुम्हें देखे नहीं रहन, कैसे यहरिया ना आई गई हो? अब का बताई दखिनहा, आए रहन, बड़ा जरूरी काम रहा बड़की जिज्जी से, लेकिन वह हइये नहीं ही। ई काउ कहा तू भली हइये नहीं, हम नहीं बुलावे आए रहन, कहाँ गई नहीं ही? हमें का पता भली, आई तो देखी तो घरा के हइये नहीं बाटे, तो का बताई कहाँ गई? अरे तो का पता भीतरवा हुए, अब ऐसे भी तू बुलाए नहीं पाइबे, का खर देख के जाती हूँ। अब भली का जाई देखे, जब इतना बढ़िया धूप है, कुल मनई बहरे बैठे हैं, तो भला बड़की जिज्जी घर में बैठी हैं, और जरूर में कहूँ गए हुई हैं, तब बनाई ही। अरे ललका, कुल साई संजोग एक बराबर नाई रहल है। अब जरूरी थोड़ी ना है कि जब धूप निकल सब बहरे में बैठे, का पता जेका काम हो तो घर ही में रहत हुए, तो कोनो बड़की जिज्जी काम करत हुए तो आखिर बुराई लेकर आए चाहती हूँ। सही बात कही तू दखिनहा, हम तो एकरे बारे में सोचले नहीं रहन। आओ चलो, तुम चलो। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। अरे हाय हो घर में, तनी बहरवा आओ। अरे का बोल का दखिनहा बहिनी, का हुए, का मने आयु? का हो दखिनहा, ई बड़की जिज्जी हुए, अबहीं हम सजवक मिली रहे, एकदम टनटन रही। और दुनिया भर में का होई के दादा हमने इतना बीमार देखाती। अरे हमार बड़के जिज्जी, ई तुहे का भय? तू इतना बीमार कैसे होई गयू? का बताई दखिनहा बहिनी, काल सजवक चली गए, पच्छू पोखरक लगा वाला खेतवा देखे, और लाग गए हमरे ठंडी, और वही मारा खांसी वासी पकड़ लीस, और परसैया कुछ ज्यादा भजन गाए दिए रहन, यही मारा गटैया खराब बा, और दोनों एक साथ होई है, मारे पे पूरा हालत खराब कर डारे बाटे। सुबह से उठे की हिम्मत नाई बा दादा, खाड़ नाई रह जाते। जाओ जिज्जी, तोहरे साथे इतना कुल होई के हमें ये काखर नहीं बतायू। अक्को आखर बोलाए होतू, तो आई को ये तेल उल धई के मुंड में बढ़िया से दबाई दी, आ तू हमें नहीं बतायू, इतना तू हमें गैर कह दियो, कहो जिज्जी। अरे बहिनी, बताई तो है, उठ नाई पावत रहन बिस्तरवा पर से। अभी ये तू बोलाई हुए, कैसो कैसो कैसे उठ के आया ना, हिम्मत नाई बचा है हमरे अंदर तनिको। ये दखिनहा जानत है हो, जैसे बड़ी जिज्जी के तबीयत खराब भय बा, वैसे हमरे बगलिया वाली चंपो के भय रहा। अब ओकरे जानत हूँ, सर्दी जुकाम खान लागत रहा, लेकिन पकड़े ओकरे लगार रहा, और वो वैसे जवा के गहरे भी पच्छू अरियन, और तू बुखार ओके लगा। हमको लागत बा, काहे से बड़की जिज्जी के बोलिया ओलिया कुल बदल गए बाटे। आ का करल जाए, बड़की जिज्जी काबू तो यकीन नहीं करी है। एक काम करल जाए, चलो कोनो बाबा वाबा के बुला लाल जाए बढ़िया, और दिखाई के ठिकवाई देल जाए बड़की जिज्जी के। अब बड़की जिज्जी, तू ई घामो में बैठो, हम एक ठो डॉक्टर के हेर के लेके आई थे। अरे नाई बहिनी, डॉक्टर वाक्टर के जरूरत नाई बा, रहे दे, हम ठीक है ना हो। देखी, देखी, देखी ना, अगर जोश लगार ना हो तो बड़की जिज्जी से नहीं बोलती। इतना काँव काँव आवाज रहा है इनके, कड़ाकुले आवाज देखो, जैसे छोट के लड़िका। एकदम सही कहा तू ललका। चलो हो बंगाली बाबा के बुलाए के लावल जाए तो बड़की जिज्जी ठीक है नहीं। अब बड़की जिज्जी तू तनी यहीं बैठो तो हम 5 मिनट में आए अपने घर से। बाबा हो, देखो वो बैठी है बड़की जिज्जी। अरे, यह औरत पे तो चुड़ैल भूत दोनों साया है। अब देखो बाबा, का है, का नाई है, हमरे नाई जानते हैं। अब तुम्हें बुलाए के ला हैं, तोहरे ऊपर यकीन बा हमें। अब तू ही ठीक हुआ हमरे बड़की जिज्जी का और हमरे कुछ नाई जानते हैं। अरे बच्चा, तू हमरे पास आए बिल्कुल सही कहियो, हम 2 मिनट में पूरा सही कहि देत है। बस तोर सब 2 मिनट रुको। जय जय भवानी। अरे बाबा, हमार तबीयत बहुत खराब है, हमरे घर आके है नहीं। एक काम करो, दूसरे से बजाओ, सीधा दे दे तुम्हें। आज संतिया बहुत दिन संतिया दो गुना दे दिए। दुष्ट आत्मा, हम तुम्हें भिखारी नजर आइत है? अच्छा ठीक है, गलती हुई है पहचाने में, जे भी हो जाए यहाँ से, हमार तबीयत वैसे भी बहुत खराब है। हम तोहार उहे बिगड़ल तबीयत ठीक करे आही, और जौन तू एकरे अंदरवा घुस के बैठी हो, चुपचाप भाग के जहाँ से आई वहीं जाती कि नाई? कहाँ से तू आओ बाबा, कहीं तुम्हारा दिमाग ना खराब करो। ओम ऐं क्लीं क्लीं चामुंडाय लीं दीक्षे स्वाहा। देख लियो बाबा, आखिरी बार कही बाटे कि हमार मूड़ बहुत तेज पिरात है, हमार गटइयो खराब है। आ तू चुपचाप चल जाओ, और नाई तो अब हम ठीक राई खाई तुम्हें। दुष्ट आत्मा, तू हमें धमकी देत हियो? हमहू तुसे आखिरी बार कहित है, ई औरत के शरीर के छोड़ के चली जाओ, नाई तो हम तुम्हें छोड़ब नाई। और अपने साथी भूत के भी कह दो चल जाए, नाई तो हम दोनों जने के बंदी बनाए कैद कई के अपने घरे नौकर के काम करवाए, नौकर के। बाबा, आखिरी बार कहित है, तू यहाँ से चल जाओ। हमहू तुमसे आखिरी बार कहित है, तू अपने साथी के लेके यहाँ से चल जाओ, जहाँ चाहे वहीं जाओ। एक बार जब कहि देवा कि हमरे कौनो चुड़ैल भूत नाहीं रखे बा, तोरे समझ में नाहीं आवत है? कहाँ ना हो अनपढ़ गंवार बाबा बने बड़ा का हो, तुहैं तो आज हम छोड़ब नाहीं। अरे बाप रे बाप, हमसे गलती होइ गई। हम तो समझे रही एकरे अंदरवा चुड़ैल ही दादा, ई तो पूरा महा चुड़ैल ही दादा। अरे दादा, बचाओ हमें, बचाओ। ये ललका, एसे पहिले मामला बिगड़े, पतली गली से सरक लियो। अरे बाप रे बाप, हे काली माता, छोड़ दियो हमें। आज के बाद हम कुल सुखाई वजाई कुल छोड़ देब दादा रे दादा। अरे काली माता, छोड़ दियो।